ए भैया, उनके रोक दे तनी से। ए भैया, ए। का यार? अरे यार मर्दवा, तोहार मेहरारू पीछे से चिल्लात आवत, ये कहाँ भगा चला जात है यार? अरे जात है देश परदेश, कमाब धमाब और काम करब भैया। ए भौजी। का भैया? का भइल, काहे रोकत हो? अरे भैया, पता नहीं काहे इन दुनो बैग उठा के अचानक से कहत न हमें परदेस जाए बा, हमें रही के नाई बा यहाँ पे। अच्छा। काहे यार, का बात ये? अरे यार भैया, जुग जमाना बहुत खराब बा जाना। ए भैया, हमें आज 3 दिन के घेरे हैं कि चला मेघालय, हमें ले चला घुमाई दे। हाँ, तो भैया, ई बतावा का गलत कही दे? इतना गर्मी पड़ता, हम कहते ही शादी के 1 साल होइगे, कत्तो तू हमें नाई लियाएगा। कम से कम अब तो लियाए चला, मेघालय घुमाई दे। अरे जिंदा रहब तब तो चार जगह घुमाउब। बात तो सही है। तू कहा का चाहत है, हमें ई नाई समझ में आवत। बताओ भैया, का कहा चाहत हैं? अरे भैया, बहुत भोली भाली बनता है, एकरे जाल में जिनी आवा जाना। जुग जमाना नेवर बा भैया, अब मेहरारू साथे रहइ ला नाई ने, अब हम चला परदेस कमाई। अरे गोलू पापा, लेकिन हमार गलतिया का है भैया, तू समझावा इनके। अरे भौजी, लेकिन घूमे खातिर बहुत जगह बा, हमहूँ बात समझ में तोहार ना आवत है, मेघालय तू काहे चिल्लात है? अरे तो ऐसे का बा, वहाँ ठंडा बाटे, पहाड़ बाटे, देखत ही रोज न्यूज में देखी त बढ़िया बढ़िया बड़ा बड़ा पहाड़ बा, त हम कहे कि चल के हमके घुमाई दे। अरे बाप रे बाप, उहै त पहाड़वा जिंदगी के काल है। आय, जौने हम उहाँ से जौने ढेंगलाई थे, हेराई जाई। ए भैया, एक बात नोटिस नाई करे? कहो। कहा थी न्यूजो देखी थे। हाँ, अब समझ जा भैया। अरे एक पुरुष के दर्द भैया पुरुष ही समझ पाए। ई का समझे भैया, ई बड़ी चालाक हईन। इन्हन के मन में कुछ और चलत है, बोलत हिन कुछ और, करत हिन कुछ और। के भैया जी को बवाल ले आए। चली भाई, उहाँ से पता लगा, उहाँ संदेश आवे, भैया हबै नाई के हेन। अरे गोलू पापा, हमें लागत है तू सपना उपना देखे है बुरा, जाना कि नाय? ऐसे तू काहे हमरे बारे में सोचा था? ई बताओ भैया, मेहरारू मनसेधू ना घूमे जइहे त का पड़ोसन के लेके जावे घूमे? अरे भैया, जो तई, जो चाहे जेकरे साथे घूम जो, हम ना जाब। अरे नहीं गोलू पापा, हम पड़ोसन संगे ना जाबे, हम तोरे ही संगे जाबे। ए भैया, ए, तू जहाँ जात रहे जा भा, दाल में कुछ काला बा, रुका जिन। हाँ, हाँ भैया, अरे यार, उहाँ ढकेल देते हैं राजू, मनई पता ही नाहीं चलत है, जाना। गोलू पापा, हम तो ढकेले भी ना, नाहीं लेके चलते, घुमावे खातिर कहत हई। चुप रहो, इहाँ मेहरारू ड्रम में भर देत हईन, कतौ ढकेल देत हईन, आय, कतौ खटिया के तरे प्रेमी से दबवाई देत हईन। अरे भैया, सूटकेसवा में आ जात हन। सूटकेसवा में आ जात हन। हम ई बिना भैया बैग ले, हमरे घरे में सूटकेस ना आए ने। हम जात हई, हम बहुत बाबा साबा बन जा, हम घरे ना आउब। अरे नहीं, अरे भैया, तू तो और दलिद्र आदमी है, जा तो अपन काम अरे भैया, तू निकल जा, निकल जा, करे चक्कर में है। अरे चला जा, चला जा भैया।